कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है। हाँ भइया, बाबू, बहिनी लोग, अपने भगवान का, अपने जौन इष्ट देवता है, जिनका मानत है आप लोग, रोज शुक्रिया अदा सुबह शाम करा करो कि जौन कुछ दिहे अतने बहुत है। काहे कि मनुष्य का जौन जीवन है, ओके कबो इच्छा जौन है कम तो होत नहीं ना, उ बढ़ते जात। तो जतना भगवान दिहे वतने में खुश रहे का चाही। ई देखा, अब हमारी गऊ माता खाबे नहीं बे। अरे खाई लियो, देखा ये गठरी घास जब तक काट के न दिए जब तक खाती नहीं। खाई लियो, लियो खाई लियो, काट के लाए ना मशीनी में। मुझे तुमने दाता बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया है, तेरा शुक्रिया है। जुल्मी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। जुल्मी नयन गोरे गाल हो, नीक लागे नथुनिया। अरे बड़कई जिज्जी, कतना काम करिहौ, इतने आइटम साइटम तो बनाए दीन गा ननद रानी के लिए, चाहे जतना करो कब्बा खुश रहती हैं। देखो जौन हमार पंचन का फर्ज हुआ है, उ तो करइन का परी। आखिर बहुत बड़े घरवारन से हमारी ननद आही, अतने आइटम सेटम ना बनउबे तो का कहिहैं? अरे भौजी, खाना पानी मिली कि बस अइसने? अरे अपने किहाँ रहित त हम 7 बजे चाय पानी कर लेइत है। बहुत बड़े घरन की आहिन, इतना तो ख्याल रखो। हाँ जानित है ननद रानी अत्ते बड़े घरन में बियही गयू, लेकिन वह कही के कारण, अपने भैयन के कारण, अपने महतारिन के कारण। तुम्हार भैया कर्ज लैले, तुम्हार बियाह करिन अत्ते बड़े घर में, त शुक्रिया अदा करो अपने भैयन का। अरे भौजी, हमार सुख देखा नहीं जात का तुमका मारे जलन का? अरे हमार भैया पैसा लगाइन 8-10 लाख रुपया, तो तुमका काहे मार जलन है? चार पहिया गाड़ी दिहिस हमार भैया, चार पहिया के, तब अत्ते बड़े घरन में बियही गए ना। लेकिन ओहे चार पहिया खातिन देसा परदेसा तुम्हें भैया परे रहत है। जैसे जैसे कर्जा लिहिन अबे तक का कर्जा निपटा नहीं ना, यह ख्याल कर लियो। आपन लड़िका बच्चा छोड़ के भैया देसा परदेसा परे रहत, कबो होली दिवाली घरे नहीं आ पावत ही। काम करे खातिन, कर्जा निपाटे खातिन, जाहिम तुम उड़ी उड़ी फिरतू है। चलो ठीक, अच्छा बैठत जाओ, नाश्ता पानी चाह पानी लाए बच्ची, अपने घर में 7 बजे चाह पानी कर लेतू है, नहीं यहाँ कहिहो कि मइके आन त भौजइवा भूखन मार डारी। बड़कई जिज्जी ठीक है तो कहा, अरे 5 लाख का गाड़ी हो गया, 5 लाख के तीनों भाई मिलके बियाह करिन, लगाइन 10 लाख रुपया इनके बियाहे में, जाहे खातिन उड़ी उड़ी फिरती आज बड़बत्ती मरती, हमरिन पंचन के बदौलत। आपन पंचन का लड़िका बच्चा के यहाँ न देखिन भाई भाई करा, मगर अपनी बहिनी का कटी पीट लूटी मारिया। बिचारे शहर परदेस में परे रहत ही, ते त्योहारियो नहीं आ पावत ही इनके बियाहे के चक्कर में। अब कर्जा नहीं निपटी गवा, तो का करें बिचारे? चलो वहाँ निपट जाई 4-5 साल में यहाँ, का करे का, अपन नंद तो सुख में है कम से कम। तो वह तो बड़कई जिज्जी कहित कम से कम इनका नम्रता रखे के चाही। हमरिन पंचन सबके बदौलत इतने बड़े घरन में बेही गई, आ ऊपर से आए के मइके मइहाँ हियाँ रोआब झड़ती हैं, रोआब। बड़कई जिज्जी हमरे तो बड़ा दुख लागत कही कही पिंकीवा का बाप आई नहीं पावत, कहीं छुट्टी नहीं मिल पावत, वही का कर्जा के चक्कर में यहाँ 4-5 साल का अपने लड़कन बच्चन का न देख पावे, ठीक ढंग से न रह पावे साथे। चला कौनो बात नहीं ना, यह कर्जा निपट जाई। चलो बड़कई जिज्जी पकौड़ी चाह दे, चलो नाश्ता पानी दुआरी इनका पंचन का, तो अपना पंचन नाश्ता पानी कर लिया जाए। हाँ बताओ अम्मा, अरे भौजाई उजाई ध्यान देती कि नहीं ध्यान देती तुमका सेवा पानी में? हाँ, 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 मौका मौका पर यहाँ ध्यान देती, काहे नहीं ध्यान देती? का ध्यान देती है अम्मा? अबे काल से जही से आन जही से हम यहाँ देखित कि कौनो भौजाई ना तुम्हार हाथ गोड़ दबाइनी, ना तो तुम्हार कौनो मूड़ चटिया बांधिनी, हैं? कौनो सेवा सत्कार तो हम नहीं देखेन, आ ना आपन देखेन। अरे काल से जही से हम आएन, उनका पता हुआ कि चाहिए अत्ते बड़े घरन में हम बेही गएन, हमरे ससुरिया में यहाँ कौनो चीज के कमी नहीं रहत है। आ हियाँ देखी त हियाँ कौनो व्यवस्था ही नहीं कर रही भौजइवा लोग, यह मान सम्मान नाहीं देती। उ तो अम्मा हम तुमका मोहाइत है, तुम्हारी खातिर हम मइके आइत, नहीं तो हम मइके ना आई बीत के गरीब परिवार में। अरे बच्ची, जब तक हम जिंदा हन, जब तक चली आवा करती। आ तो भैया, हम पंचे कतना रुपया लगाएन तुम्हरे बियाहे में यहाँ, हैं? गाड़ी घोड़ा दीन, सब कुछ दीन। अबे कर्जा पानी निपटा नहीं बच्चा, धीरे धीरे अपन निपाटी रहे तुम्हार भैया लोग। ई भी इतना कहा भौजेवन के बारे में यहाँ, का चीज बत्ता का इंतजाम कर पावे बिचारी। आ जत्ता रुपया इकट्ठा होत है, तीनी तीनी कमात हैं, आ तीनी तनख्वाह में यहाँ एको रुपया बचत नहीं ना, खर्चा पानी का नहीं बचाए पउती, अपना पर्सनल खर्चा का यहाँ सारा का सारा जत्ता लोन लिहे रहे, वही लोन में जात है, सब वही कर्जा में जात है। अरे अम्मा, हमका काहे सुनउतू ई सब बातें? अरे बियाह करे तुम्हार बिटिया आहिन रहन, तुम्हार फर्ज आए रहा अच्छे घरन में यहाँ रिश्ता करे ढूंढे, तो तुम्हार जौन फर्ज आए रहा वो करियो। अरे नाहीं नाहीं बच्चा, तुमका सुनाइत नहीं ना। लियो बच्ची, तुम्हरी खातिन काफी बना लाएन। तुम्हरे ससुरी मइहाँ काफी आफी चलत होई, बड़े घरन की मनई होइ गई अब। नैहर में तो भैया चाह को नसीब नहीं ना, वहाँ दूध माठा खावा जात है, चाय पत्ती चीनी कहाँ से जुहाए। हाँ हाँ ठीक है ठीक है, काफी बन गया तो काफी लावा, हमरे ससुरे मइहाँ काफी चलत है। खा लियो बच्चा, देखा तुम्हरी भौजीवा लोग काफी लाई आई, पकौड़ी लाई आई, खा लियो, चाह नाश्ता कर लियो। अरे ठीक है अम्मा, 11 बजे तो लइके आई नाश्ता, हम 7 बजे हुआँ नाश्ता पानी कर चुकी होइत अपने घर मा। अब गप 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 गप। ये का काफी बनाए हो? कौनो टेस्ट ही नहीं मा। गप गप गप। ई भी के काफी बनत है, सहूरा ही नहीं कौनो भौजइवन लोग का। ई तो पंचे हमरी बिटिया कहिया काहे घोरी घोरी के लाई आई। अरे काफी कूफी नहीं बनावे आवत, चाह बना दिया तू, चाह बड़ी मयानी हो। कौना काम धंधा करे के सहूर नहीं न, का जानी कलमुही कौनी कौनी घर से आई गई। पता नहीं न हमार बिटिया तने बड़े घरन मा ब्याही, हमार बिटिया का अनादर करती, सेवा सत्कार करे इनकी माई लोग सिखौबे न भई होइहैं। अरे बड़कई जिज्जी, हमारे आँखी मइहाँ कप लाग गवा, कौनो दवाई हुआ बड़कई जिज्जी तो लगाई दिया चले। हाँ, जा देवरानी जेठानी देने एक दूसरे के तेल मालिश करा जाए, सेवा करा जाए। अपनी महतारी को, अपनी नंदा को एको दिन पाँव दबायो। हम तो सोचा रहे हमार नंदा तने बड़े घरन मा बेही गए, हमहू पंचन कहिया कौनो दुख तकलीफ होई त हमार नंदा कामे आई। आज कही बित का नंदा बेही के बदल गए कि पूछो ना, वह नंद हमका पंचन का तकलीफ दिए लागे। जाए तो रही हमार बिटिया खातिन दूसर काफी कूफी बना के दिया आए, काफी बनावे नहीं आवत। इनके मैया बापा लोग यह सिखाइन कि नंदन का सेवा, सासन का सेवा कही बित करी जात है। अब जा जल्दी से हियाँ से बनाए के लइके आ, हमार बिटिया के एको दिन दुख तकलीफ ना हुआ चाहिए, नहीं उठाउबै डंडा। आह, आह। अम्मा, ए अम्मा, ए अम्मा, उठा, उठा, का होइगा अम्मा? अम्मा, ए अम्मा, अम्मा, ए का होइगा अम्मा? तो बेहोश होइ गई रे, बेहोश। अरे डॉक्टर का बुलाओ जल्दी से, डॉक्टर का। अरे, अरे छोटकी फोन कर जा रे मझिली। का होइगा भौजी, अम्मा के का होइगा? पता नहीं बच्ची का होइगा, अम्मा तो बेहोश होइ गई, बेहोश चिल्लात चिल्लात। हेलो, हेलो, हाँ डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब, ए चले आओ डॉक्टर साहब, हमारी अम्मा, सासू अम्मा बेहोश होइ गई। हाँ, हाँ, बनवारी जी के घर है, बनवारी जी के। हाँ, उन्हन के मेहरिया आहिन बोलित है। हाँ, चले आ, चल जल्दी, जल्दी आ, जल्दी। अरे छोटकी दवाई लगाई ले जा अपने हाथे आँखी मइहाँ। अम्मा के पास रही, देखा बेहोश होइ गई, डॉक्टर साहब आवत है, पता नहीं काहे बेहोश होइ गई। ठीक है बड़कई जिज्जी, जाइत है। अम्मा टेंशन न लिया, डॉक्टर का फोन कर दीन, आवत है डॉक्टर। इना चिल्लाती हमरी सासू अम्मा ना ता हमका लागत बेहोशी होइ गई, चिल्लाए मइहाँ बेहोश होइ गई। हेलो, हाँ डॉक्टर साहब, हेलो, का भीड़ है? ना आए पइहा? अच्छा, अच्छा, हुआँ लेके आवे परी क्लिनिक मा। अच्छा, अबहिन आए रहन डॉक्टर साहब तुम्हरे घरे ना। अच्छा, हुआँ, हुआँ रहा, अबहिन आए रहन। बच्ची लइके चलक परी, तई अपन गड़ीवा निकरवाउतू तई लइके चलित। अरे नाही, नाही, गाड़ी में कहाँ लइके जइहो? अउ कौनो साधन कर लियो, अम्मा का लइके चलो। अउ गाड़ी मइहाँ अबे पेट्रोल कम है, नहीं अबे ससुरे लौटे का है, पेट्रोल वेट्रोल कम होइ जाई तो फिर बरबराई जाबे ससुरे मा। अच्छा, अच्छा, चलो ठीक, कौनो बात नहीं, देखो दूसरा साधन करके लइके चली। वैसे का होइगा माता जी, काहे बेहोश होइ गई माता जी? अरे भैया का बताई, चिल्लात चिल्लात अचानक हमका पंचन का बरबरात बरबरात बेहोश होइ गई। अब पता नहीं, आजकल तो अटैक वटैक भी आ जात है तुरंत। कहूँ माता जी के अटैक तो नहीं आ गवा? अरे भैया, शुभ शुभ बोलो तनी। जल्दी जल्दी गाड़ी चलाओ, कानून करे के ज्यादा जरूरत नहीं तुमका। बस बस, हम आइ गए डॉक्टर के घर मा। कुछ न है अम्मा, कुछ न है, हम हैं ना। डॉक्टर साहब, का होइगा हमारी सासू अम्मा, काहे बेहोश होइ गई? देखो, ब्लड की जरूरत है। अब दोनों लोग अपना अपना टेस्ट कराओ और ब्लड लेना पड़ेगा हमें, तभी तुम्हारी माता जी ठीक हो पाएंगी। अरे ब्लड का दई, ब्लड दे दिया त हमार शरीर न कमजोर होइ जाई। कुछ न कुछ बहाना करके हमका हियाँ से निकरे के पड़ी। अरे डॉक्टर साहब, तुम हमार ब्लड टेस्ट करो, अगर मैच खात है तो हमार ब्लड ले लो, चढ़ाई दे, हमारी सासू अम्मा ठीक कर दे हाली से हाली। ठीक, हम दोनों लोग का ब्लड टेस्ट करते हैं, जिसका मैच कर जाएगा उसका हम चढ़ा देंगे। अरे अरे, कहाँ जा रहे? रुको तो, ब्लड टेस्ट करना है। अरे नहीं डॉक्टर साहब, हमका ससुरे जाए का इमरजेंसी है, हमका ससुरे जाए के पड़ी। डॉक्टर साहब, हमार ब्लड टेस्ट करो तुम, हमार ब्लड चढ़ाई दियो। हाँ, ब्लड तो तुम्हारा मैच कर रहा है, चलो फिर तुम्हारा ही चढ़ा देते हैं। कैसे अम्मा, ठीक है? पहले ही बता, हमार बिटिया कहाँ का गए? अरे अरे माता जी, चिल्लाइए मत, आपकी बहू की वजह से आपकी जान बची है, वरना तो आपकी बेटी तो भग गई। ऐसे भगी जैसे लगता है कि ब्लड देने के लिए कह रहे हैं, कोई जान देने के लिए नहीं कह रहे हैं। ब्लड का नाम सुनते ही भग गई। इधर आओ मोटकी पतोहिया, इधर आ, हमरे पास आओ। जहिका हम एतना खराब समझित रहन, वह आज हमार जान बचाइस। और जहिका आपन समझित, आपन बिटिया बहुत बड़े घर मा बह दीन, एतना रुपया पैसा लगाए दीन, और खाली दिखावटी का प्यार करत, दिखावटी का। आज हमार संस्कारी बहुएं दिखाई दीन अपन असली संस्कारी रूप। माफ कर दियो हमका मोटकी पतोहिया, माफ कर दियो। जौन जौन अत्याचार तुम्हरे साथे करेन आज तक का, माफ कर दियो। आ इधर आ, हमरे पास आओ तई। अरे नहीं नहीं सासू अम्मा, माफी न मांगो हमसे। बड़े तो आशीर्वाद द्यात है, माफी थोड़े मांगत है। बड़े का हाथ आशीर्वाद के लिए उठत है, आशीर्वाद दियो हमका, ऐसे तुम्हार सेवा करत रही। तो भैया बाबू बहिनी लोग, या वीडियो कैसी लगी, या स्टोरी कैसी लगी, आप लोग बताए जरूर कमेंट करके। दिव्या आरबीएल चैनल नाम हमें चैनल का, तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करेव। यही बित की बड़वारे घरन की बिटिया होती है, आ यही बित की संस्कारी पतोहिया होती है, आपो लोग जान लियो।